ए चटकीला जिज्जी, अब सब इकट्ठा होइ गए बा, अब संगीत कंपटीशन शुरू करो। हमार पतोहिया बहिनी लेकिन पहिलवै गाई। हे बड़की अम्मा, हमहू आइ गएन। अरे नीक किहू बेटवा, तू आइ गयो। अरे तोहरे बिना तो महफिल अधूरा रहल है। अब महफिल जमी। तो हम गाई अम्मा? हाँ हाँ गाओ, अब गाओ, जीते खाए का जाने रही हो। सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। जैसे इंडिया का गेट वैसे जेठ जी का पेट, मैं तो फोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, मैं तो फोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। जैसे नारियल के खाल वैसे जेठनी के बाल, मैं तो खींचूंगी जरूर चाहे जान चली जाए। जैसे बिन पींदे का लोटा सासू वैसे तेरा बेटा, मैं सुधारूंगी जरूर चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। यह मेर तुहें गाना गाए के रहा भतरा काटो? अरे बड़की जिज्जी, दिल पे ना लियो, ई तो हंसी मजाक के गाना गइबे करिहैं, हंसी मजाक करे खातिर सब बैठल है। हाँ हाँ बड़की जिज्जी, सही कहत ही दखिनहा, काहे तू रिसियात हो? चलो अब चटकीला जिज्जी के पतोह के बारी, अब उहे गावे। ओ सासू जी मुझे ताना न मारो, ओ सासू जी मुझे ताना न मारो, खाना बनाना मुझे आता नहीं है। ओ सासू जी होटल से मंगा लो, ओ सासू जी होटल से मंगा लो, हमें ताना न मारो। कपड़े धोना मुझे आता नहीं है, ओ सासू जी धोबन से धुला लो, ओ सासू जी मुझे ताना न मारो। ओ सासू जी हमें ताना न मारो। अरे हंस लियो भतरा काटो, हंस लियो, तोहरे दोनों जनी हंस लियो। अबे पतोहिए नाई पाए हो ना, हंस लियो, अभी मौका बा। अरे आज का पतोहिया ऐसे होबे करत ही। अरे बड़की जिज्जी, यहाँ तो हंसी मजाक होत रहा, तू तो रिसियाई गई हो। नाहीं नाहीं, हमें कौन रिस बा, तुहू पैबू मजा, ऐसन बात ना है, लेकिन बस कुछ ही दिन का बात है। बड़की अम्मा, तोहरे लोग सब जने बतकही छोड़ो, लेकिन बताओ के जीती? अरे हमरे हिसाब से तो दोनों पतोहिया बड़ा नीक गाए ही, दोनों जीत गई। हाँ, मजा आइ गया, दोनों भौजी जीत गई, दोनों भौजी जीत गई।